अरे झाड़ू पोछा लगाएंगे, पूरा घर चमकाएंगे। ठीक बा हो बनवारी भैया। हाँ, हाँ, सुखे, जुटा रहा, जुटा रहा। अरे झाड़ू पोछा लगाएंगे, पूरा घर चमकाएंगे, हलवाइन से ब्याह रचाएंगे, लइके बराती आएंगे। हाँ, हाँ, सुखवा सारे, तोर बियाह अबकी हम फिक्स करवाई देब अपने सढ़वाइन के साथे। बस जवन कहे हई तइका काम दे हई, जल्दी जल्दी पूरा घर एकदम साफ कराई के चमकवाई दे बस। कि जान ले तोर दिवाली सफल होइ जाए। अरे भैया, यही के मारा तो कलिहा रतिया भाई टार्च लइले पूरा घर साफ करेन। लेकिन भैया, तोहार घरा इतना बड़ा बा कि साफ ही ना होए आवत बा। काल्हिन से जुटा गवा गा है, अबहीं एक्कै कोना साफ भवा बा। अबहीं अगुआर पिछुआर बाकी नहीं बा। हाँ भैया, इतना बड़ा घर पता नाहीं काहे बनवावे लाग गया। ए सारे सुखवा, हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। सारे बड़ मनई हुई हन, तो बड़ा घर ना बनवाउब? सारे तहिका तो खुश हुए चाही। अरे बड़ मनई घर में सारे तोर बियाह होइ जाए तो तोर जिंदगी सफल होइ जाए, तहूँ हमरी खान बड़ मनई होइ जाबी फिर। हाँ भाई, जौन सारे फटीचर की नाई, लफंगवा की नाई, यारी वारी घूमत है, तो सारे जब बियाह कइ लेबा हमरे सढ़वाइन से, होइ जाबा हमार साढ़ू, और होइ जाबा सारे बड़ मनई। ना सढ़वाइन जान लिया लक्ष्मी हुए लक्ष्मी, तोहरे घर में सारे चली जइहें तो जान लिया रुपया रुपया बरसे। अरे भैया, लक्ष्मी तो होबई करई। अच्छा, अब ज्यादा टाइम पास ना कर सारे, जल्दी जल्दी बहार, पूरा मोहर बहार के बढ़िया रेडी कर। अबहीं चल के अंदर में पूरा झाड़ू पोछा लगावे के बा। अबहीं तो बहरे न बहरे साफ करा जाता है, भीतरी में अबहीं बाकी है बा। हाँ, ठीक बा भैया, बहारत हई। देखत हा भैया, एका सारे के बहुत बढ़िया से पलझाए ले हई। हाँ भैया, हम थोड़ा ज्यादा साफ करते हैं तो बस वैसे लइके बढ़नी खड़ा है। कुल घर सारे यही सुखवा सब साफ करवाऊ। अरे सारे सुखवा, ई का करत है रे? ए, ई सार बुढ़वा कहाँ चला आवा टपक परा? का रे सारे सुखवा, ते सफाई कर्मी में भर्ती होइ गए का? सबके घर दुआर बहारत है। ए, तुहूँ जज्बात करत हा छेदी काका। सुखे कहूँ सफाई कर्मी की नौकरी करी हैं, राजू बड़ मनई मनई होई हम। तब बनवारी भैया घरे काम करत हई, थोड़ी क मतलब एक ताई। अरे सारे बनवारिया के जनत्या ना, सारे महा फराड मनई बा। सारे कुछ रुपया उपया बात कहे, हाँ, कि वैसे सारे फ्री में साफ करता हवा कई घरा। अरे यार छेदी काका, का भड़कावत हवा का बेचारे सुखवा का? अरे बनवारी पांड़े, का हम भड़कावत है ये का? बेचारे पूरा घर आपन बहरुआवता, साफ करवावता, झाड़ू पोछा लगवावता। अरे कुछ रुपया सुपया देबा वका कि नाय? बुढ़ऊ सारे रुपया के बात करता है, वका हम खजाना दियत है, खजाना। हाँ, फ्री में हम केहू से काम नाय करवाई, जाने। अरे छेदी काका, छोड़ा, बनवारी भैया हमें जवन चीज दे दियत है ना, ओकरी तय तो हमें 10 साल तक इनके घर साफ करी। अरे सारे, केतना रुपया दे दियत बा बनवरिया कि 10 साल तक ओके घर साफ करबा? अरे यार छेदी काका, का झूठा इंक्वायरी करत हा तू? अरे छोड़ा, उ सब काव दियत है, हम सुखा काव ना, वो डीलिंग होइ गया बा हमरे सुखा के बीचे में। हाँ, अच्छा सही करे तो बहुत बढ़िया टाइम पे आ गया हो छेदी काका। बतावा तो दिवाली के तार खर्चा पानी चाही कुछ कि नाय? अरे बेटवा, रुपया बांटत हा का? अरे काहे ना चाही खर्चा पानी राजू, बिना पैसा के थोड़ो दिवाली मनावा जाए। हाँ तो आवा फिर जुटा, उठावा झाड़ू पोछा, लगावा, पूरा घर हमार साफ करवावा। आ झाड़ू पोछा? भक्त्या यार, तुहूँ जमन काम बताया राजू, हम अपने घरे में झाड़ू पोछा कहियो नाय लगाए है, तुहरे घरे में हम साफ सफाई करवाओ। तब का करे है बुढ़ऊ सारे ही हमरे घरा, कटहर खाया है सारे। अरे, अब तो हम सुखवा खेरत रहन, कलिहा सार अड्डवा पर ना आया है, हम कही कहाँ चला गा, कहूँ परदेस वरदेस तो ना निकरी गा। अरे छेदी काका, कलिहा रतिये में ही नाइट ड्यूटी लगाए रहन। हाँ, रतिया भाई इनके बनवारी भैया घर साफ करवाए है। अरे छेदी काका, शर्मा ना जान्या, आवा तुहूँ जुटा यहीं हमरे सबके साथ है, और पूरा घर साफ करवाओ बनवारी भैया का। और भैया कहते हैं तुका खर्चा पानी दे दई है, हाँ, चिंता ना करा। अरे छेदी काका, तुहूँ झूठे शर्मात हा राजू, एमा शर्माए वाली कौनो बतिये नाई ना। अरे साफ सफाई करा तो पुण्य के काम आ, पुण्य के। वैसे जैसे ई हमार घर है, वैसे तोहरो सबके घर आ का, दूसरे के थोरो घर आ। अपना ही घर समझा यार छेदी काका, आवा जुटा, जल्दी जल्दी साफ सफाइया करवा लिया, जल्दी हो जाए जाने। खर्चा पानी दे देबो का, चिंता ना करा तू। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, जब एतना कहा तहा राजू, त लावा हमहू जुट जात हई फिर तोहरे सबके साथे, लेकिन भुलाया ना, हाँ, खर्चवा दई दिहा हमार। हाँ ठीक बा छेदी काका, तो मिल जाए तुमका खर्चा। आवा छेदी काका, उठावा झाड़ू, जुटा जल्दी जल्दी, साफ करावा। अब बनी भाई बात, अब और आइगा सारे एक ठी नौकर। इनका बुढ़ाऊ सुखा दुइनो जने सारे के हिन जुटाऊ। अरे बनवारी भाई, यह तोहरे मोहरा कुकुर उकुर हगे बा का? करिया करिया देखात बा। हाँ बे, ई तो कोनो कुकुरे बिलार के हगा आय, करिया करिया देखात बा सार। देखत है झुराई गा बा सार। अरे चाहे कुकुरे के हगा हुआ चाहे बिलारी के, बहार यार सुखा, जल्दी साफ कर। अजनी का तोहरे सब सीआईडी के नाम का जांच करता है, कुकुरे के हगा है कि बिलारी के। साफ करा यार जल्दी जल्दी, शर्मा ना। अरे भैया, झुराई गा बा, ई छूटत नाई ना। अरे तो सारे थूक लगाए ओका साफ नहीं करते। हम कितना चिरई के हगा वहाँ छत पर रहा, ओका हम साफ करें थूक लगा लगाए। अरे ई कवन तरीका है बेटवा सफाई करे के राजू? पहली बार जिंदगी में हम सुनत है कि थूक लगाए के कुकुरी क हगा साफ होई। ए बुढ़ाऊ, तू ज्यादा परपंच ना करा यार, तुमका खर्चा पानी चाही कि ना, ई बतावा। अरे बनवारी बेटा, खर्चा पानी तो चाहबे करी। हाँ तो साफ करा जल्दी जल्दी, कुकुरे और बिलारी क हगा ना देखा। अच्छा ठीक बा बनवारी बेटा, रह जा बे सुखवा, थूक लगा के साफ कइ दियत है। हाँ जल्दी जल्दी साफ करा यार, अबहीं चल के पूरा घरे के अंदर हम साफ करे के बा। अरे राम हो, पूरा घर भाई साफ करवात करवात हमार तो हालत डाउन होइ गए सारे। हम तो खाली वैसे टाइम पास करत हई, ज्यादा कमाओ ना करत हई, तब हमार हालत खराब होइ गई बा। एनहन के ससारन के तेल निकल गया होई। अरे बनवारी बेटवा, केतना भारी घर होइ गा बा यार तोहार। 4 घंटा झाड़ू पोछा लगावा जाता है, सारे खतमे ना होत बा। हमरे जाने 36 कमरा ज्यादा होइ गा, साफ सफाई करत, झाड़ू पोछा मारत। अरे राजू, केतना कमरा बनवाए देहे आ, केतना बड़ा बंगला यार, खतमे ना होत बा सार। रे छेदी काका, का तू कमरा गिनत हा? लगाए रहा जल्दी जल्दी झाड़ू पोछा, बस खतमे होए वाला बा। ए सारे सुखवा, तहिका त कुछ फर्क ही ना पड़त बा। का जानी कौन जड़ी बूटी सारे पी लेहे है तै। ये सारे कब से कपड़ा रगड़ रगड़त, पोछा लगावत लगावत तेल निखरी गवा हमार। अरे छेदी काका, होइगा तोहार? अरे तुहूँ इतना जल्दी थकी गया, ऐसे ज्यादा तो गेदहरा नान भर के कह दई है। हाँ सारे जस कहत हा, गेदहरा अब्बे इतना ज्यादा 36 कमरा साफ कइ दई है, हागी मारी है सारे गेदहरा हागी। अरे छेदी काका, ज्यादा ना बचा बा, जल्दी जल्दी साफ करवा लिया, अब खतम होए वाला बा, यहाँ एक दुइ कमरा बाकी बा। हाँ छेदी काका, जल्दी जल्दी हाथ चलाए रहा हो, अब्बे निपटी जाए। अरे वाह, चमकाए तो दिया चुलबुला बप्पा पूरा घर। हाँ रे चुलबुला के माई, बस यह लास्ट वाला कमरा बाकी बा, यह साफ कर दिया जाए, पूरा घर साफ होइगा। अब खाली पेंट सेंट करे के बाकी रह गया बा। हाँ दीदी हो, देखा ऊपरा ऊपरा देवलिया वलिया कुल साफ कर दीन जीजा उजा। अरे सड़वाइन जी, तोहरे जीजे खाली नाय साफ किहे, सुखे के हाथ हमा लाग बा तोहरे घर मा, तब इतना चमकत बा तोहार घर। अरे सारे सुखऊ, का तुहिन अकेले कुल सपार देहे, हाँ? का हम ये झक मारत हई? अरे हो, देखा ई तो छेदी काका आइ जुटा है। हाँ दीदी, ये देखा सुखवा बुढ़वा कुल यहाँ के ही जुटा है। का जानी का जीजा पैसा वैसा तो दिए नहीं बात कही है। अरे भक्ति तो हूँ, पैसा वैसा भला वही दिए वाला है। अरे दुलहिन हो, बहुत देर होइ गए इस झाड़ू पोछा मारत मारत, हमार करिहाँ पिराए लागी हो। लाग गए बा हमरे बड़ी जोर के भूख। जातू कुछ पकौड़ी सकौड़ी छान के लाउती, खावा पिया जात, ओकरे बाद हाथ चलत दनादन। अरे यार छेदी काका, तुहूँ पकौड़ी सकौड़ी की बात करत हा। अबे पकौड़ी खा लेबा, यहीं पादी पादी गंधउबा सारे, जौन साफ सफाई भई बा, सब गंधाई जाए पूरा घर।